यह कुल अवस्था मा तू ना चूल्ही उल्ही बनायो। कानी कवन धुआं बोले, डाई कार्बन साइड। अरे दादा, उहे डाई कार्बन साइटिया वाला धुआं अगर पकड़ लीस पेटवा मा तो लड़िकवा गूंग बहिर पैदा होई, डांगडर कहत रहे। हो दादा, यह जुग का डांगडर वांगडर तो औरो एक एक बात कह दियत हैं। तू ही चलो बनाए दियो हो जूली पतोहा, हम बुआ नाई बनाए पाइब चूल उल पर। वाह रे जीजी, गजब तोहरो नसीब रहा दादा, ऐसन भतीज बहु पायो ई कि चूल्ही पर नाई बनाए पइहैं। जान परत हो दादा विद्या पढ़े क है। अब बहिनी नाई कबो बनाए बा तो का करे बेचारी? अरे जीजी, तो कह दो सिखाए ना, काहे ना सिखाए? हमरे लोग कैसे बनाए ली थे चूल्हियो पहिया और गैसो पहिया? हमरे लोग तो जिंदगी भर चूल्ही पर बनावा गए और जब गैस चला तो गैस पर नाई बनावे जानी गवा गए। तो वैसे नहु जिंदगी भर गैस बनाई और जब गैस और आई जाए तो चूल्हियो बनावे सिखा कह दियो। अब यह हमारे जेठानी हमरे मन का बात किही आज। जैसे गैस सिलेंडर भराए के आवत है, अब कहबो कि कहत ही, तैसे 15 दिन तो नीक से बनैबे, और 15 दिन जैसे बीतत है, तैसे धुकुर पुकुर, धुकुर पुकुर जी होए लागत है कि अब बहना वराई जाए। हे बाऊ, केहू चलहो बार दियो चूल्हिया, और आधा तरकरिया भूजा है हो, और आधा काट के भीतरा वहीं धरा है, जाए उठाए लाई, और चलो चूल्ही लगे छौंक छाँक दियो, नाहीं तो जनिहे बूढ़ा उढ़ा तो बहुते बोलिहैं। हम तो बाऊ सौ के सीधी बात एक दाई कह दिहन बड़की जिज्जी, हम्मे बाऊ डांगडर रोके हैं। बाऊ जब केहू का डांगडर रोके हैं, केहू के एलर्जी होत है चूल्ही लगे, और केहू के आँखी से कम बिलगात है धुआं लाग जाई, तो बहिनी हो हमहू का एका जान लियो, एक बाजी गए रहन झिनकुआ के बप्पा के साथ है, हमहू का डांगडर कहे रहे कि तोरे इन्फेक्शन होई जाई चूल्ही लगे। ई का हो, सब चूल्हिया नेवार बैठी है, वो आधा छौंके छाके ही, ई का होई गए? गैसवा वराई गए अम्मा, आधा अलुइया जैसे भूजे चल्यान, अब आधा कहन जाओ दखिनहा से उठाए ला, वहीं काट के धरा है, तैसे वराई गए। और एक लियो भतवा बनी पा है बड़की जिज्जी का अगवा धरा है, देख लो चाहे, अबहीं एक लियो और चढ़ावे के रहा। अरे तो चूल्ह सुल्ह बार के बनाए डारे होतियो, पच पच जनी बैठ के मुँह निहरौवल करत हियो, निहारत हियो एक दूसरे के। केहू केहू का नाई निहारत है अम्मा, सभे आपन आपन तकलीफ बतावत है कि चूल्ही लगे बनावे से कवन कवन तकलीफ होई जाई। गजब जमाना आई गे, कानी कवन मरत रहा, चलाई दे रहा गैस चूल्हा, चूल्हिए पर बनत रहा, बेकार रहा। अब्बे तोहरे लोग में से अगर एक पतुआ होतिउ, तब केहू के पटीदारी नाई करतिउ। पच पच छह छह जनी है, 10-10 जनी है घर में ना, तब पटीदारी आवत है। तब यक्का बेटवा पैदा करे होतिउ, के कहे रहा? हाँ, यक्का बेटवा पैदा करे होइत, एक बेटवा अगर हम पैदा करे होइत ना, तो इतना उखमज नाई अउतिउ, आवत कौनो बढ़िया घर का। हो दिया खाओ, अबहिन तक बूढ़ा कहत है कि कान के गैस चूल्हा चलाई दिए रहा, मरत रहा। तो के पतुआ सोचत रही बढ़िया घर का बड़ा मनई आवती, तो टिकत चूल्हिया पर बनावती का हो? हे दखिनहिया, तोरा जबान बहुत चलत हरिया घुघटारी। मनिया तब का, काहे नाई टिकती? जब यक्का पतोह रहती, तो सोचती कि जौन बनी बिगड़ी हमरे हुए, तो चूल्हियो बार लेत खुशी खुशी बनावती। हाँ, तब यस कहो बूढ़ा कि यक्का पतोह रहती, तो निहाल होई के बनावती कि लाओ बनाई, हमरे कुल हुए। बकिर तो जब पच पच जनी, 10-10 जनी है घरा मा ना, तो नाई अकेले के बनाई। कहियो कहियो तोहरे ही लोग का अम्मा बनाए डारे के चाही, जहिया गैस वैस खतम हुए। तनिक हाथे गोड़े का टाँड़ा वाँड़ा मिट जाई। बगलिए बैठ के टाँड़ा मिटावती है, नहीं कोनो पियड़ा उड़ा होई कि हमरे लोग के टाँड़ा लाग गया हो। बियाह करे के दाई बेटवा का और नाती का सोचिहैं बड़ी बड़ मनई पतोह आवे, और जब गैस चूल्हा खतम होई तो कहिहैं चूल्हिया बनाए डारो। तई तो जुल्फैया चुप्पे रहे। अरे मोटका, घर में बड़ी बड़कवा तू ही हुआ पतोहन मा, तू थकी गहियो तो कह दो तहार भतीज बहुआ बनाए डारे जुलिया। पहिले तो जबान संभाल के नाम लियो, जुलिया नहीं जूली। देखा, हमार जबान संभरवावत ही। वकर नाई आदत है चूल्ही उल्ही पर बनावे का। तो तोहार तो आदत है चूल्ही पर बनावे का। आज 27 साल से बियह के आयु और चूल्ही बनावे का आदत तोहार छूट गए। हम बूढ़ा सीधे कह दिहन, अगर चूल्ही पर बनाए दिया भाई, तो हमरे बहुत एनर्जी हो जाई देही मा। यही मारा दादा, हम ना आई जाब चूल्ही उल्ही बनावे, दुई कौर खाए बिना वैसे तांवरी आवत है, मरी जाइत है। अब जानो आजो नाई मिली खाए के। और बूढ़ा हम यह नाते नाई जाइत है बनावे कि हमें डांगडर कहे रहे, डाई कार्बन ऑक्साइड कान का बोला धुआं निकरत है, और जेकरे पेट में बच्चा रहत है धुआं लाग जाई तो लड़का गूंग बहिर पैदा होई और आन्हर। ओ ललका जिज्जी क देखो, अब की अन्हरौ जोड़ी के बैठी, तब किरवा कहे रही गूंग बहिर, अब की अन्हरौ कहत ही। हाँ तो उ चीजिया भुलाई गए रहन कहे का, डांगडर उहो कहे रहे। अम्मा हो, हमहू बाऊ यह नाते डेरात है कि हमहू का एक दाईं डांगडर कहे रहे कि अगर चूल्ही बनायू और धुआं लाग तो आँखी से कम देखाए लागी। कैसा आपन आपन सफाई दियत जाती है सब। और तू हो मोटका, चलो तू ही। हो, हम अकेला? अम्मा, हमहू का डॉक्टर कहे रहे इन्फेक्शन होइ जाई, एक बाजी गए रहन हमहू। उ कवन डॉक्टर ऐसन रहा, ओकर खटिया निकरा, घर बर्बाद कइ देइस हमार, हमरे पतोहन का सिखाए सिखाए। झुग्गी लाल। झुग्गी लाल? अरे झुग्गी ललवा तो बहुत हरामी डॉक्टर है रे। अरे उ जवारी डॉक्टर हुआ है, सबके पतोहन का बर्बाद करत है, सब कुल सिखाए पढ़ाई का, तोन्हरो का सिखाई के अपने झांसा मा लइ आए। डॉक्टर तौ डॉक्टर। हाँ, तब और का, डॉक्टर तौ डॉक्टर। माई लोग, ऐसन पतोह केहू का ना मिले दादा, हम चलो बनाई देत हई। जाइत है बड़कौ का बोलाए लाइत है, छोटकौ का, और तीनों जनी मिलकर बनाए डारित है, तीनों बुढ़िए। बकिल तौ बर्तन माज डारो, करी खा है तोहरे लोग मिलकर। वाह काटो लोग, पतोह हुआ इनके लोग। अरे एक दूसरे का पटीदारी मरी जाती हैं। बुआ, हम करिखा बर्तन नाई माजब, हमार नाखून बड़ा बड़ा है, टूट जाई। जिज्जी, जनते हो हमार हाथ कौन मेर है, अगर हम करिखा बर्तन माज दी तो जैसे होइ जात है कुतुइनी खात। और जिज्जी बाऊ आपन आपन सभे गिनाई देत है, हमरो सुन लियो, अगर हम माज दिहन तो अभी 7 महीने का लड़िका हमरे है, सतमासा, और ना सतमासा होई गए तो काव काव काखी काखी जब करिखा बर्तन माजब। औ जिज्जी, जब सभे कहत है, अब चुप रहो, अब चुप रहो, बहुत होइगा, अब केहू का नहीं सुनब। तोहरे लोग हमें जिज्जी ना कहो दादा, जज कहो, जज बनाई दिए हो। ओ जिज्जी, सबके सुनियो, हमरे दाई इतने जोर बिगड़ियो कि ये तुहे जज बनावत है। अबहिन तक सभे कहत रही, चूल्हे पे नाई बनाइब, चूल्हे पे नाई बनाइब, हमारी होई जाई, हमारू होई जाई। हो देखो, बर्तनवा माजत के नौटंकी मारे लागी। ओकरे बाद हमही का मालिक बनाई दिए, हमही से ओरहन देती सभे। अब तो कहे सुने बुढ़िए गई, तीनों बुढ़िए लपटियाए के खाना बनाए दी है, अब मजबो करिए का? चलो जिज्जी, का करे, खे के बर्तन उठाए के सभे जनी माज दिया जाई, कौन बवाल है? हाँ तो ऐसे कहो ना, ऐसे कह दो तो ठीक है कि चलो जिज्जी, एक एक बर्तन सभे जनी माज दिया जाई, कौन बवाल है? तो बवाल तो तोहरे ही लोग गिना।